बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने, बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने। सासु जी कई मानई, ससुर जी कई मानई, सासु जी कई मानई, ससुर जी कई मानई। मैं एमए बीए पास मोरा कहवा ना मानई, मैं एमए बीए पास मोरा कहवा ना मानई। बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई, बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई। जेठ जी कई मानई, जेठानियो कई मानई, जेठ जी कई मानई, जेठानी जी कई मानई। मैं होई गयो बर्बाद मोरा कहवा ना मानई, मैं होई गयो बर्बाद मोरा कहवा ना मानई। बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई, बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई। अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे रुका हो बड़की जिज्जी। अरे का भा रे दखिनाही, एक तो वैसे देर होत बा, ऊपर से कहत यहाँ रुकी अबहीं। अरे बड़की जिज्जी, एकदम रुकियो ना, चला हाली हाली, ई दखिनाही ये झूठे नखड़ा लगाए रहत है। 12 घंटा में घर मा से निकरी, अब आई गई तो रहिया मा अटकत बिटकत चली है। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, एक दाई घूम के लखबू तो। अरे बाप हो बाप रे, मोरी मैया, अइसन अचंभा तो हम जिंदगी में पहली बार देखत है। कवन अचंभा रे दखिनाही? बड़की जिज्जी, झूरे तरबूज लदा बा, एकदम पक्का पक्का। हाँ तो रे दखिनाही, अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, अइसा तरबूज तो हम जिंदगी में पहली बार देखत है। बहिनी, जिंदगी में पहली बार तो हमहू देखत है अइसा तरबूज। देखत यहाँ बहिनी, जैसे आम लदा हुए झूरे। खेते में तो तरबूज फरा देखे रहन बहुत, कई मेर के, मुला पेड़े में फरा तरबूज आज पहली बार देखत है। उहई तौ रे ललकी, एतना बड़ा तरबूज के पेड़ बैठाइस के हियाँ बहिनी? ये बड़की जिज्जी, हमें लागत अपने जामा बाय। नाही ललका जिज्जी, केहू न केहू के हाथ जरूर बा एकरे पाछे। बिना देखभाल के एतना बढ़िया तरबूज न फरे। हाँ दखिनाही, बतिया सही कहत है, लेकिन त सोचे वाली बात बा, ई जंगलवा में के लाए के तरबूज बैठाए बा? अरे बड़की जिज्जी, जेके होए तेके होए, अपने सबसे कवन मतलब? हाँ चलत रही हुआँ चला, चला घसिया छोल के लइके आवा जाए। ना एकरे दखिनाही के अड़ंगा में लगबू त लागिन रहबू, एक्को मुट्ठी घसियो न मिले। अच्छा हे ललका जिज्जी, ज्यादा बनिउ ना, एका बताए दिया थई। ले हम तोहरे सब जनी के पेड़वा देखाइन दिहन, त कवन हियाँ गड़बड़ कई दिहन? जब्बे होए तब्बे तू हमरे खिलाफ बड़की जिज्जी के भड़कावा करत हो। जेठानी हुआ त जेठानी खान रहा ललका जिज्जी, सासु ना बना करा बहुत ज्यादा, है नहीं तो। कौन हरदम हमका बोला करत हो? अरे तू बोले वाला करमवे करत हो त बोली ना तुहका। कौन लाठी मार दिहन तुहका, कवन लाठी? ये तरबूजवे तो देखाई दिहन है, ना देखे हो तू, अखिया बंद किहे ले हो तू, हमहू बड़की जिज्जी देख ली थी। देखती है बड़की जिज्जी, देखती है कैसे बाजती है ये। ए बहिनी, झगड़ा ना करा, हम तो कुछ और सोचत है, तोहरे सब जनी अलगे न माती है। बहिनी, हम तरबूजन के पीछे परेशान है, ये दू जनी झगड़ा करे लागी। आखिर इतना तरबूज फरा कैसे इकट्ठे? गजब नीक लागत बा बहिनी देखई में। ए ललकी दखिनाही, कि जवन जंगली तरबूज हुए। हट तू बड़की जिज्जी, तोहार तो और बात अलबेली रहत है। कवन जंगली तरबूज हुआ था? क्या जान बहिनी, कौआ वौआ हागी देहे हुए, जामी गा हुए। हाँ, देखा ई है लीला बहिनियन के, का जनी कहिया से कौआ तरबूज खाए लागे। ए मने बहिनी, कौनो चिरई चिरुंगुर खाए हुए, अल्लाह के ही बिया गिराए देहे हुए, तबे तो जामा बा तरबूजवा। अच्छा बड़की जिज्जी, जामा होए जैसे जामा होए, हमसे तूसे कौन मतलब बा? चला घसिया छोल के लाई। रह जा तू ललका बहिनी, मार घसिया घसिया केहे है। चला एक एक तरबूज खाए खाए देखा जाए, मीठ उठ बाय कि नाय। अब देखा भुइयां में अपने गिरा बा पाकी पाकी, तूरे जरूरत ही नाय ना। हे बड़की जिज्जी, चले खोए चला, नाय हम जात है अकेले छोली लाऊ, तोहरे सब जनी के अड़ियरे में लागब ना। रुकी नाय जा तू बहिनी 5 मिनट, केतना देर लागे तरबूजवा खाए में? चला हो बड़की जिज्जी, चला हमहू तुहू खावा जाए, इनका जाए के बा त ये जाए, हाँ जाए छोले घास। हाँ दखिनहा, हाँ, हाँ, तू तो चाहबे करत हू कि तू ही अकेले खा, हम ना पाई खाए का। देखियो बड़की जिज्जी, देखियो, अबले कहती रही कि हम जाबे न करब, जात है घासी छोलब, और जब हम कहन कि चला अपने सब खावा जाए, तो कहती है कि तू तो चाहबे करत हू हम ना खाई। अरे बा हमरे पियास बड़की जिज्जी, वही के मारे हम कहत है, नहीं हम जाई थी ना। अच्छा चला बहिनी, झौली ओली धई दिया जाए, बैठ के खावा जाए तरबूज एक एक ठौरे, तब वही लागे चला जाए घास काटे। अहि रे मोरी मैया, गजब बड़ा बड़ा तरबूजवा लटका बा। अरे बहिनी, हमें लागत अपनन तीनों जनी देखे है सबसे पहिले पहिले। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, और गाँव के केहू मनई के नजर ना यहाँ पे परी बा। अगर परि गए हुआ तो सब तूर ले गए होते अबले। अच्छा हे ललका दखिनहा, यह पेड़े के बारे में केहू के पता नाहीं चले के चाही। एकदम ई बात लीक न हुए पावे। नाहीं बड़की जीजी, हम तो बिल्कुलै न बताउब केहू से, यही दखिनहा भले बताए दिए। हाँ, हाँ, काहे से हम बउचटी हई, तू ही ज्यादा समझदार हऊ, हम बताए दियबै। हाँ, चला बहिनी, झगड़ा ना करत जा, मुला केहू से बतावत ना जायो, खाली अपने तीनों जनी जान के रहि जावा जाए। रुआ जावा जाए, यही मा से तरबूज तूर तूर खावा जाए। हाँ बड़की जीजी, आवा जाए घास ही छोले, ओकरे बाद बैठ बैठ तरबूज खावा जाए, तब वही लागे घास वास काटा जाए। अरे बड़की जीजी, ई तो लॉटरी लाग गए हमरे सबका लॉटरी। चला बहिनी, पहिले देखी एक आध ठो खाए के मीठ ऊठ बाय कि नाय। आहा, अरे ललकी दखिनहा, बहुत मीठ तरबूज बाय। हाँ बड़की जीजी, इतना मीठ तरबूज तो खेतवा में कहीं नाय रहत। ललका जीजी, खेतवा में पानी लागी जात है, ओकरे मारा नाय मीठ हुअत। ई देखा पेड़े में फरा बा, तब्बे बहुत मीठ बा। कुछ हुए बहिनी, तरबूज बहुते मजेदार बाय। हाँ जीजी, खाई लिया खूब अघाई के, तब चला घास काटा जाए। तो जीजी, अपने सबका लॉटरी लाग गए, रोजे आवा जाए और तरबूज खावा जाए। और का बहिनी, अब रोजे आवा जाए, रोजे खावा जाए। हम तो बहिनी, बहु मजा आवत बा तरबूजवा खाए में। अरे खीरा मा मजा, न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। अरे खीरा मा मजा, न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। आवा हो बहिनी, तू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। अरे आवा हो बहिनी, तू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। कौन हमरे पेड़े मा के तरबूज तूरिस रे? अब कइका खाबै हम? No, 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 no. आज तो इनके हम बताई दिया कि हम का चीज है। आज इनका सबक न सिखाई दिया तो हमारा नाम मोटका ना है। बतावा ले, इतना बड़ा धोखा हमरे साथे, इतनी बड़ी गद्दारी। हम तो कभो सोचे नाहीं रहन कि चटकिलिया हमरे साथे ऐसे करे। हाँ बड़की जीजी, आज तो फरियाइन के रही। ये चटकीला तो बहुत ज्यादा होई गवा अब। बतावा, हमरे बड़की जीजी के साथे धोखा करी। बलावा हो बड़की जीजी, बलावा यही लागे। अब पूछा चटकिलिया से। चटकिलिया, ए चटकिलिया, निकल बहिरे। अरे रह जाओ बड़की जीजी, हम पछवा होई जाई। ना चटकीला कहिहैं कि नहीं बताए होई। हाँ जीजी, अब गोहरावा। चटकीला, ए चटकीला, चटकीला बहिनी निकरा बहिरे। अरे जा ए बड़की जीजी, तू चटकीला से झगड़ा करे आए है कि दोस्ती? इतना प्यार से बलौबू तब अइहै चटकीला भला। अरे तिनची गुस्सा में बलावा बड़की जीजी, गुस्सा में। गरियावा बड़की जीजी, गरियावा, तब निकरिहै चटकीला। अरे ए चटकिलिया भदरा काटी, तू सत्यानाश हुआ, निकर बहिरे। का है बड़की जीजी, का है अन्ना से गरियावती है हमरे दुआरिया खड़ी होई के? अबहीं तो गरियावती है चटकिलिया, अब तुहका मारबो करा। हाँ, हाँ, बड़की जीजी, बहुत सही, बहुत सही कही। भतार काटे मारी हमार गटई काट लियो, तब के कहतिया काहे गरियावती है? जा चटकिलिया भतरा काटो, तुहे ऐसा नाई जानती रहन हम। अरे दादा, ऐसन का कह दिहन हम बड़की जीजी के साथे जवन ऐसा कहती है? तोहरी जाते हमार हालत एकदम डाउन पड़ गई बा। एको मिनट का हमारा चैन नाई ना, 24 घंटा हम बेचैन रही थी। कुल तोहरिन जाती हुआ तो बा चटकिलिया तोहरिन जाती। 10 दिन से दौड़ा थी 24 घंटा। जैसे लोटा लइके लौटी थी घरे, तैसे फिर भागे के पड़ा था। फिर दौड़ी दौड़ी जाई थी, फिर आई थी, जैसे फिर बैठी थी, तैसे फिर लोटा लइके भागे के पड़ा था। 10 दिन से हमारी है दशा बाय। अरे तो बड़की जीजी, लोटा लइके तू दौड़े भुलाई गई, भुलाई गई चटकिरिया, भुलाई गई भतरा काटा। हो देखा बहिनी, टोना लगाए के तोके भुलाई गई। आपन टोना वापस ले लियो चटकिलिया, ना मात मात तोहार भूसी निकाल लिया। एनकइ मोटकउ के कुछ ज्यादा होइ जात बा। देखत हई बहिनी, हम जिज्जी जिज्जी करत हई, आ ये सीधे गरियावे पुतारू होइ गए हैं। बतावा बहिनी, हमरे टोना लगाए से इनके पेट झरई लागे। इतने हमरे शक्ति हुअत बहिनी, त हम कहूँ बैठी होइत अड्डा जमाए। बोला बोला चटकिलियो, काहे के तू टोना लगायो हमरे? ए बड़की दीदी, तोरे गलतफहमी होइ गई बा, हम टोना वोना नाहीं लगाए है जानियो। नहीं, तू ही बतावा, कब हम तोहरे टोना लगायन है? बहुत ज्यादा गरियावती है जवन। भुलाए गयो चटकिलिया, मंगरू के बियाहवा, बियाहवा के दिना बफरवा। हाँ, याद करा, याद करा। जब हम रसगुल्लवा खाती रहन चोराए चोराए, त तू ही त लखती रही टुकुर टुकुर। हाँ? बतावा बहिनी, एतना तेज नजर बा एके भतरा काटी के। जेका एक दाईं देख लिया रामधई, भसम होइ जाए, भसम। हाँ बड़की दीदी, सही कहती है। और गरियावा बड़की दीदी, और गरियावा। इहे जान लिया बहिनी, जेका ई भरी नजर से देख लिए, तब का जान लिया फिर आफती निभाए। देखत यहाँ बहिनी, 10 दिन में हमार आधी देह नाई रहि गए। झुराए गेन बहिनी, झुराए गेन जब से ई लख दिहिस। हे मोटका, तहार ऐसी तैसी कर। कब्बे से सुनत हई, जौने पावत यहाँ तौने कहत यहाँ। हम कुछ बोलत नाई है, त एकर मतलब ई नाई ना कि हम डरात हई। जब हम कह दिहन कि हम तोहरे टोना नाई लगाए है, त काहे नाई मन? हाँ, हाँ, जब चोरी पकड़ी जात त सब ऐसे कहत है कि हम नाई केहे है। अच्छा, अच्छा न कच्छा। चटकिलियो भतरा काटो, तोहरी जाते हमार आधी से ज्यादा मोटाई झरी गई। हाँ बड़की दीदी, और गरियावा, कीट कीट गरियावा। हे, हे ललका, हे, हे, का तू कान में फुसुर फुसुर कहतिया? देखत हई हम तोका, कब्बा से बड़की दीदी कान में फुसफुसातिया है। हे चटकिलियो, हमका ना कुछ कही जानियो, हम कुछ कहती नाई है। हमका कहत है चटकिलियो, हमका कहियो ना जानियो, हम कुछ कहती नाई है। पहले तू हमसे निपटा चटकिलियो। बताओ चटकिलियो, काहे ते हमरे टोना लगाए? मोटका कहत है हम तोहरे टोना नाई लगाए हैं। तही लगाए मोटकी, तही लगाए, तही लगाए, तही लगाए। अरे बिना केहू टोना लगाए बड़की जीजी दौड़ती है 10 दिन से। हाँ, देखत तो है ललकी, हम काला जमावा खाती रहन और लखत रही तब्बे हम जान गए कि अब तो गड़बड़े हुए के बा। हाँ, हाँ, काहे से हम काला जाम खाए नाई है कब जिंदगी में। नहीं, नहीं, हम चोराए चोराए खाती रहन तो तू बहुत नजरिया गड़ाए के लखती रही। ये बड़की दीदी, ज्यादा हमसे ऐठा ना, तुमसे ज्यादा तो हम खाए रहन चोराए चोराए। तब हम का करे तोहरे टोना लगाई? बचे के मारा चली है बहाना करे बहाना। ना टोना लगाई तो का करे लखत रही बड़की दीदी का? अरे तो सब बफर खाए जात है, सब लखत है एक दूसरे का। का अपन अखिया फोरी ली, देखबे न करी? ए बड़की दीदी, तू हमरे ऊपर झूठे शंका किहे है। शंका करत या हमरे ऊपर, और टोनवा लगाए बा केहू दूसर। कि जान उहे टोनवा, कि जान उहे टोनवा लगाए हुए, जेका तू बहुत हित समझतिया, जे 24 घंटा तोहरे सथवा रहत है। चटकिलिया भतार काटा तू हमका कहतिया है। ए ललका, हम तोहार नाव त लिहन नाय। अरे दादा, हियाँ का हुअत बा दैया? का अरे दखिनाही, का रमझल्ला हुअत बा हियाँ? अब बूढ़ा रही हम ही ना जाने, त का तुमसे बताई दी? ए, नहीं त, नहीं, नहीं, तोहार कहे का मतलब का हुए? कहत त बा कि तोहरे सथवा जे रहत है उहे लगाए होए, त हमही त हई बड़की दीदी सथवा। वहू दिना हमही रहन जब बफरवा खाई गई रही। हाँ, त जे केहे होए उ चिढ़त होए, जे लगाए होए उ चिढ़े। आ झूठा फुरे हमरे सिरे कलंक ना लगाए उ ललका। तोहार कहे के मतलब इहे बा कि टोनवा हम लगाए है बड़की दीदी। लगाए होबे करबू तब त चिढ़ती है। जा भतरा काटियो, टोना की ताई झगड़ा करती है। का रे दखिनाही, टोनवा केकरे लाग बा? ललकी के, दखिनाही के कि चटकिलिया के? जा बूढ़ा, तू तो और हमार दिमाग खराब कइ दिया। चुपाई मारे खड़ी रहा और झगड़ा देखा। और धाय धाय पूछा ना हमसे, जानियो, हमहू के देखे दिया तिनची। जैसे तिनची मजा आवे लागत बहिनी, तैसे ये मारथिन। जैसे तिनची मजा आवे लागत बहिनी, तैसे ये बुढ़न चट्टुआ के दिया थी। चुपाई मारे खड़ी रहा बूढ़ा, ध्यान से देखा झगड़ा और मजा लिया। रह जा चटकिलिया भतरा काटा, कैसे तू हमका कही कि हम टोना लगाए है? बोल चटकिलिया भतरा काटी, कब ते हमका देखे टोना लगावत? तही कब हमका देखे रे ललकी टोना लगावत? वही बफरवा में देखे रहे चटकिलिया, बफरवा में। हमहू तनका वही बफरवा में देखे रहे रे ललकी टोना लगावत। अरे मोरी मैया, एन्हन त आपस में बाजै लागी। टोना लाग बा हमरे, और लड़ाई करे लागी एन्हन दोनों में। चटकिलिया भतार काटा, तहार बहुत मुँह बढ़ गया बा। जेका पावत वही तू कह दिया। लिया, तू ले लिया दू चार ठो, लिया दू चार धमाका तू ले लिया, तब्बे मनबू, ऐसा ना मनबू। लिया भतरा काटा, लिया। ले चटकिलिया भतरा काटी, ले, ले। और हमका कह दी, और हमरे ऊपर झूठा आरोप लगाउबी। रह जा ललका डाइनिया, चपराहिनिया। टोना लगाए अपना, अब फंसावत यहाँ हमका। तू जानती है हम तुमसे कमजोरी है। अरे भतार काटा, छगड़ी दूध पी थी हम, छगड़ी। ऐसे ना हमका जान। लिया ललका भतरा काटा, कहाँ पाइन, उहे वाला लइ लिए, जने दोबारा चुगली ना करे केहू से। हाय राम, हाय राम, अरे बड़की दीदी बचावा। अच्छा छोड़ दिया चटकीला बहिनी, छोड़ दिया, जवन भवा तवन भवा, भुलाई जा। अरे बड़की दीदी जल्दी छोड़ावा, नहीं मानता है बपरा काटी। अरे मोरी मैया, गोड़ लगा। अच्छा हे चटकीला, अब कहत है छोड़ दिया ना, भलमनसी बिगड़िन जाए। हे मटकौ, जहाँ खड़ी है वहीं खड़ी रहो। हे मटकौ, जहाँ खड़ी है तहीं खड़ी रहो शांति से। ना अब तुहू के दुई चार पटका ना दिया भाई। अरे मोरी मैया हो, भाग ली बहिनी, ना अब हमहू मारी जा। यही ललकी भतार काटी हमका सिखाए पढ़ाए के लइके आई ही कि चला नहीं चटकीला तोहरे टोना लगाए। आवत ही नाई रहन बहिनी, जबरदस्ती लइके आई भतार काटी। हम जात हई भाग जाओ, ललका यही मजा लिए, जैसे करनी वैसे भरनी। हाँ? No, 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 no. अरे हो देखावा, फुलगेना आवती है। अरे फुलगेना बहिनी, कहाँ जाती है? जात हई मिर्चा तूरे। हाँ, हाँ, जा तूरी लावा बहिनी, अब तो चूल्हा चौका के झंझट हइये नाई ना। नाई, अब हमार भौजी खाना वाना बनावत ही। हाँ, तो अब तो मोटाबे करबू, भौजाई के हाथे बना बनावा खाबू तो। जा ललका काकी, तू जस बाटी। नाई, नाई, सही तो कहत ही जा ललकी। अबले रहा बहिनी, तू का घर ही करे के परत रहा, बाहर हो जाए के परत रहा, घास पात काटे। आ अब बात घास पात काट के ले अबू बहिरे से, घरे अबू कम से कम दुई कवर बना बनावा खाए तो पाबू। हाँ, ना बनाए के दइहैं त कहाँ जइहैं? वही ताई हमार भैया बियहवै किहिन ही। जा फुलगेना बहिन, बहिनी तोहार माई ना देखाती नहीं सैती। अरे जीजी, जब से पतोहिया आए बा तब से वही निखरबै नाई करती त का देखबू? नाही काकी, हमरे माई के तबीयत खराब रही, एकरे मारे नाई निखरती रही। का भा रहा बहिनी तोहरे माई का? यही बियाह में भागा दौड़ी ज्यादा कई देहे रही, वही से बीमार होइ गई हूँ। अच्छा, अच्छा, हाँ बहिनी, माँ बहुत भागा दौड़ी तो परिन जात है। अच्छा बहिनी, हम जान ही नाई पाएन, कहिया तोहरे भौजी पठौनिया आई ही? जा बड़की अम्मा, पठौनिया तो कहिया नहीं आई, अब की तो तीसरी दाई आवती हैं। अरे मोरी बहिनी, तीन दाई अनौनी पठौनी होइ गए तोहरे भौजी के। और का बड़की अम्मा? आ जा रे जा, एक महीना में तीन दाई अनौनी पठौनी। हाँ बड़की जीजी, देखत तो वहा, एक तो वैसे इतना महंग पेट्रोल बा, और नासा पेट्रोल फूकी सब जने। आई हाँ बहिनी, आई रही तो एक महीना रहाई दिहे होतिन, वही लागे एक महीना बाद विदा विदाई करतिन, तो वहूँ अगर महीना रहतिन, तो वही लागे हियाँ लइके अउतिन। अरे बड़की जीजी सही कहती है, हमहू की रोज रोज का अनौनी पठौनी नीक नाय लागत। आज आन के लावा, तब के बिहान विदा करा, तब के फिर परसों जा आन के लावे। चला बहिनी, आवे जाए दिया, तब के अपने सबकी नाय होई जइहे, तो वैसे न रोजी होए नैहरे जाए का। हाँ जीजी सही कहती है। अच्छा बड़की अम्मा, जात है हम मिर्चवा तूरे। हाँ जा बहिनी जा, जा। मुला फुलगेना बहिनी मिठाइया नाय खवायो अपने भौजी के पठौनिया के। जा बड़की अम्मा, कहिया अउबे नाय की हमरे घर त का खवाई। अच्छा जा मिर्चा तूरी आवा, अब संझा के लौटबू तब्बे हम आउब तोहरे घरे। हाँ अपने माई से बताए दियो बहिनी, अब्बे आउब त मिठाई खवायो। ठीक है बड़की अम्मा, जात है हम मिर्चा तूरे, हमें देर हुआ दिया, अब्बे संझा का आयो। हाँ हाँ जा बहिनी जा, जा, जा। मटका, इनका बहुत लला लला जीभ करत है। खाली वह हाथ भर के जीभ बा तोहरे मटका। 24 घंटा वही खाई में दिमाग लगाए रहो। तालीम नाय मन के लागत तोहरे सब जनी के। अरे चुपी मारे रहा बनवारी के माई, का फाय फाय भूकती है। उनके सबका करे के बा, जब मन कहे तब करिहैं। अरे चैतू के माई, तू जानतू नाय, अगर हम ना बोलब ना तो इन्हें नक्को काम ना करिहैं। ऐसे बैठी रही है खटिया बिछाए। देखत तो वहाँ बहिनी, 5 बजे के टेम होत बा, 5 बजे के। आ इनके सब जनी दुपहरिये से बैठी यहाँ बतकही करे। आ वही खटिया छोड़े के नाय मन कहत बा। अरे बनवारी के माई, तोहरे तो कम से कम निखरी आई है बहरवा। अब हमार पतोहिया तो 24 घंटा वही कोठरिया में लदी रहत। जब एकदम संझा होइ जाए, झुलफुल तब वही लागे निखरे, तब बर्तन मांजे, बहारे, सैंते, तब आधी रात ले खाना बनाए। देख देख बहिनी, हमरे पित्त कोपिन चढ़त है। ये मना कहत है भतार काटी कक्का करम न बाकी लगाई। मुला बहिनी, अब्बा एक्कौ गारी हम दइ दी, तो हमका पचासन गारी दियत है। यही डर के मारा हम ओका कहियो गरियौबे नाई करित, बोलबे नाई करित बहिनी, जौन मन कहे तवन करे। के चले बहिनी, एक गारी के बदले 72 गारी सुने। बड़की जीजी हो, ए बड़की जीजी। अरे मोरी बहिनी, ई तो जैसे दखिनाही हुए। हाँ जीजी, हाँ, हमहू कैसे आवाजिया लागी है। कवन आफत आइ गई दादा, मार दौरी चली आवत बिया। अरे हे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, जल्दी चला। आह, आह, अरे मोरी मैया हो, जात है। हाँ, का कहत है रे दखिनाही? बरैला भुतवा खाइ लियत है। हाँ बड़की जिज्जी, अबहीं हम वही वरिया से आवत हई। एकदम तीन चार बरैल घुसराए हैं तोहरे भुट्टा खेतवा। आहि रे मोरी मइया, अब का हो? बैठी रहा भतार काटा मटका, बैठी रहा, बैठी रहा मंडली बटुअरी। एतना दिन से रखावत रखावत आखिर में तू नासइ कराइ दी। रोज हमरे बनवरिया जात रहा रखावे, रोज। आवाज बजारे कार चली गवा, ये मटका फुकवाइ के धइ दी। आ जाए लाग त कहि के गवा हा कि खेते चली जाए, भुट्टा रखाए ना, भुट्टा नास होइ जाए। मुला ई मटकी गई ना, चार जनी के लइके बैठी बा पंचायती करे। अरे बूढ़ा का चिल्लाती है का, हम जानी यही लागे फाट परी है बरैलवा। नहीं मटका, तोहार इंतजार करी है कि अब मटका आवे तब हम बहिरिया आई। अरे दुलहिन, जैसे यहाँ बैठ के बतलाती है वैसे जाए वहीं बैठे तू, कम से कम नुकसान तो न भवा हुआ तोहार। अरे तो बहिनी, चार जनी बहिनी दीदी से जौन बतलाए मजा बा, उ खेती रखावे में बा। हे बड़की दीदी, जल्दी चला, डंडा वंडा लइके ना, अबे जौन बचा बा उहो खाइ ले। चला हो बड़की दीदी, चला थई हमहू घास छोले, चला देखी त केतना बरैल आए। हाँ चल ललकी, चल देखी त। आग लागल जाए, ई बरैलवे दहिजरा पुतवे मारे यहाँ अत्त कइ दिहे। दुपहरिया में बैठा भारू कइ दिया। देखियो मटका, देखियो ना चूंटी दबाए जाए। अरे बड़की जीजी, तिनची जल्दी चल तू, बूढ़ा मारे आफत के है यहाँ। ये बुढ़ंचा तो और जीव खाइ लियती है। आहि रे मोरी मइया, ई तो हमार कुल भुट्टवइ नास होइ गा। जा बड़की जीजी, तबहिने जब हम गएन त एतना नाई नुकसान भर। आहि रे मोरी मइया, सब सत्यानाश होइ गा बड़की जीजी, तोहार भुट्टवा। आ जरे जाए बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पा अइहैं देखिहैं तब तो हमार भदरा उतार देइहैं। आग लागे जाए बहिनी, नहके हम दुपहरिया में आराम करे लागे। का जानी बहिनी, एकयो खेतवा के नास कइ दिहे हैं कि बचा बा? कौने एकयो खेतवा के बड़की जीजी? अरे बहिनी, वही वरिया पछवा एक खेत और बाय। चलो फिर देखा बड़की जीजी, देखा उ बचा बा कि उहो गवा काम से। आवा चली बहिनी देखी त। अरे बहिनी, हमक त एकदम सोझे सोझ बचा बा, यक्का नाई खाए बा। चला बड़की जीजी, कम से कम हमक त बची गवा बा। अरे का कहती है दखिनहा बहिनी, अबहीं तो तिनची हमरे जीव में जीव भव। अरे बड़की जीजी, बड़ी लंबी लंबी बाली पारी बाटे तोहरे भुट्टवा। अरे का जानी बहिनी, दाना वाना पारा बा कि खाली बलिया लंबी लंबी देखाते। अरे बड़की जीजी, देख लिया निकुअलि के। अरे दखिनाही, ई त बड़ा नीक नीक दाना पारा बा। हाँ, त हो बड़की जीजी। अरे बड़की जीजी, ई त देखे लालच लागत बा। कहो बड़की जीजी, हमरे सबका खवाए दिहु कहियो भुट्टवा भूज के। आय बहिनी, कहियो काहे, चला यही लागे भूज के खवाए दे। अरे बड़की जीजी, आज खवाए देतू तब तो मजा आइ जात। अच्छा जा जल्दी पाती वाती बटोर के लइके आओ महुआ तरा से, ला यही बार के भूजा जा। ठीक बा बड़की जीजी, तू तूरा भुट्टवा, हम जात है भर्रा से बटोर के लाओ। ले ललकी, ले, ले, पकड़, पकड़, धर, ले। तूरा बड़की जीजी, और तूरा। ले, ले, दू ठो और ले। अरे बड़की जीजी, राम धे बहु मीठ भुट्टा बा तोहरे के हमार। अरे तो बहिनी, देसिया भुट्टा बोआए है, देसिया। जानत है रे दखिनाही, पिछली दइया हाइब्रिडवा बोआए रहन, किंचो मीठइ नाई लागत रहा। एक मारा झिनकुआ के बप्पा से हम कहि दिहन है कि ये खेतन पूरा देसिया बोआया, जौने खाए में मजा मिले। अरे बड़की जीजी, बहुत दिन होइ गए रहे देसिया भुट्टा खाइन के नाई पाए रहे। राम धे एतना मिठात बा जैसे एकदम एमा चीनी मिलाई। अच्छा बड़की जीजी, हमरे सब तो चबाइन लिया थे, मुला हमरे गेदहरवन ताई दे दिया किया के बाली। जीजी, हमें ज्यादा नाई चाही, बस चार ठो हमरे गेदहरन का दे दी, एक ठो हमरे बूढ़ा का, एक ठो हमरे बुढ़ऊ का, एक ठो हमरे कलुआ के बप्पा का, आ एक ठो हमरी ताई। एतने हमें दे दिहु बड़की जीजी, एतने में होइ जाए। अरे काहे ना ललका दखिनहा बहिनी, लाई लिहु। आखिर आज हम बोए है तो तोहरे सब जनी खा, अब बिहान तोहरे होए तो हमें खवाई। हाँ, हाँ, और का बड़की जीजी, खवाओ तो हइये। मटका गदई है, कहिया भुट्टवा रखावे आए हो कि और नास कराव? देखत यहाँ बहिनी, ये भुट्टा रखावती है। इन्हें ऐसा सिरजइया मनई मिल जाए बहिनी ना, तो खेती बारी घर दुआर कुल बिकाए जाए। हाँ? साजन मेरा सरजू पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा सरजू पार है, मिलने को दिल बेकरार है। आही रे मोरी मैया, अरे ये देख तो रे दखिनाही ललकी, अरे एतना बड़ा बड़ा तरबूज। अरे हाँ तो बड़की जिज्जी, ई तो इकट्ठा गांजा बा तोरी तोरी। अरे मोरी मैया, ये हरिया देखो रे ललकी, ये हरिया, ये हरिया तो और बड़ा बड़ा बा। अरे बड़की जिज्जी, एतना ढेर तरबूज तो जिंदगी में हम पहली बार देखत हई। अरे बहिनी, मजा आइ गे, मजा। एतनी दूर से आवत आवत भूखी प्यासी लाग गई रही हमरे। चला बैठ बैठ यह तरबूज खावा जाए। अरे बड़की जिज्जी, खेतवा के कई हुए? अरे दखिनहा भतरा काटो, आम खाबो कि पहिले गुठुलिया गिने लगबो? ए नहीं तो। चांस मिला बा, तई नाई कि लाभ उठावे। चली यहाँ जांच पड़ताल करे, सीआईडी भई है भतरा काटो सीआईडी। है हुए जेकै हुए खेतवा फेतवा, हमसे कौन मतलब बा? हाँ, नहीं तो। अरे बड़की दीदी, का इतना गुस्साइ गई? हम तो खाली पूछबे त किहन है। अरे बहिनी, हमहू का नाई पता बा केकै खेत हुए केकै ना। बस तरबुजवा मिल गा, बात खतम। हाँ बड़की दीदी, चला खावा जाए बैठी बैठी मजे से, दुनिया जाए भाड़ में। हाँ रे ललकी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे ललकी, बहुतै मीठ तरबूज बा, बहुतै मीठ। अरे हाँ बड़की दीदी, सही कहती है, ई तो चीनी से ज्यादा मीठ बा। अरे बड़की दीदी, रसे से एकदम भरा बा तरबूजवा, एकदम मजा आइगा खाई के मजा। हाँ रे दखिनाही, हाँ सही मजा आइगे। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, खीरा मा मजा न ककड़ी मा मजा। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। अरे खाइला हो बहिनी ताजा ताजा, बड़ा मजा खरबूजा मा। अरे खाइला हो जीजी ताजा ताजा, बड़ा मजा तरबूजा मा। बड़ा मजा तरबूजा मा, बड़ा मजा तरबूजा मा। अरे खाइला हो बहिनी ताजा ताजा, बड़ा मजा तरबूजा मा। अच्छा, अच्छा भौजी लोग, चोरी चोरी तरबूज खाए जात बा। अरे मोरी बहिनी, अरे अनन भतरा काटिन कहाँ से आइ गई दादा? अरे हाँ बड़की जीजी, कैसे देख ली अपने सबका इनके सब जनी। अरे ललका जीजी, अब तो भई जहमत। अरे अब तो इनके सब जनी जाति जनाई देइहैं, जाति। गौवा भर में ढिंढोरा पीट देइहैं। हो देखा, हमरे सबसे नाई बताई, अपना तीनों जनी हियाँ तरबूज बैठी बैठी काटती हैं। हाँ देखा कितनी चतुरी है, एक्को दाई नाई बताई। चलो दीदी, चलो अपने सब बताए दिया जाए, जेकर तरबुजवा हुए। अब्बे आवे जब ने दू दू छपका लगावे तीनों जनी। अरे मेरी मैया रे। अरे नाही गुठला बहिनी, ऐसा ना करियो। नाही, नाही, हम तो चुगली करब। काहे ना हमका बलाई तरबूज खाए ताई? अकेले अकेले बैठ के खाती है। अरे गुठला बहिनी, नाही हमरे ध्यान भवा, गलती होई गई हमसे। अरे गुठला बहिनी, नाराज ना हुआ, हमरे सबका नाई पता रहा कि ये तरबूज खियाता बा। हाँ, तब बतावा कैसे तोहरे सब जनी से बतावा जाए। अच्छा बहिनी, अब मुँह फुलाए ना खड़ी रहा तीनों जनी, आवा बैठा। और लिया तोहरे सब जनी तरबुजवा खा। का कहत है रे दीदी, मानी जाई? अरे काहे ना मनबू भतारा काटो, फ्री में तरबूज खाए के मिलत बा, चला बैठ के खा। चुगली उगली गई भाड़ में, चला तरबूज खावा जाए बैठ के। ठीक बा बड़की भौजी, ना जाब बतावे। लावा दिया फिर भौजी, लावा दिया, हमरा सब खाई। लिया, खात जा बहिनी, खात जा। अरे भौजी, बहु मीठ और बहु सुंदर तरबूज बाय। अच्छा, खा लिया हाली हाली, खाई खाई भाग चलत जा। ना जेकर खेत हुए अगर आएगा ना, तो भद्दरा उतर जाए सब जनी के। अरे ललका जीजी, गजब सूंघत सूंघत पहुंच गई भतार काटिन इनके सब जनी। अरे दखिनाहित का करबी, अपनन सबके चौकीदारिन तो लागी रहत ही इनके सब जनी। चली आए हैं लखत लखत पिछावे पिछावे। हाँ ललका जीजी सही कहती है। अरे नंदी हुए कि चपरही हुए भतारा काटिन। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया, हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया। सासु खाई आलू, जेठानी खाई भाटा। अरे सासु खाई आलू, जेठानी खाई भाटा। ननदी खाई लौकी, हाय दैया दैया। ननदी खाई लौकी, हाय दैया दैया। हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया। अरे रे मोरी मैया हो रे मोरे बापा हो। अरे ई कौने कौने के घर के हुए भतरा काटिन, हमार कुल तरबुजवा खाए लेती हैं। अरे बड़की जिज्जी, अब का हुआ? आग लागे जाए, यही का मारा कहती रहन है कि हाली हाली सब जनी खाई लिए जाए। अरे बाप रे बाप, तब ना तो अब बन। आग लागे जाए, यही का मारा कहती रहन है कि हाली हाली सब जनी खाई लिए जाए। मुला तोहरे सब जनी तो बात कहीं छांटे बैठी रहे। कौने घर का हुआ रे भतरा काटियो? कौने कौने घर का हुआ? बताओ जल्दी। अरे मोरी मैया हो, ई चुरकाही बुढ़िया तो जैसे बड़ी खतरनाक ही बा। अरे बहिनी, बुढ़िया पूछती बा केकरे केकरे घर के हो। अब्बा अगर जान जाए कि एक्के घर के हुए, तब तो बेहोश हो जाए बुढ़िया, बेहोश। चला थई मूड़ी लटकाई ले, डरे बुढ़िया चीन्ही ना पाओ। अरे हे, ई तो जैसे बनवरिया के दुल्हनिया हो। कहो दीनानाथ के माई, तू ही हुआ? अरे मोरी बहिनी, ई बुढ़िया तो हमरे बुढ़ऊ के नउवा लैले गरियावे लाग। मटका, हम तुमका नीक के चीन्हत है, तू बनवरिया के दुल्हनिया हुआ। तू दीनानाथ का पतोह हुआ ना, दीनानाथ का? हाँ बूढ़ा, वनही पतोह हुआ। ई बतावा मोटका, तोहरे सब जनी हमार तरबुजवा काहे खाती है? हाँ, केसे पूछी हो, केसे पूछ के हली हमरे खेते में? अरे बूढ़ा, जब केहू रहबे ना की तो का पूछी? अच्छा मने केहू ना रहे खेते में, तो जेकर मन कहे ते तूरे और खाए। अरे इतना तरबूज तूर के धरा बा, तोहरे सब जनी का आँखी से ना देखान है? अरे देखान है बूढ़ा, देखान है, तब तो खाए बैठन है। मोटका, तोहरे मस्करी सूझी बा, एक तो हमार इतना नुकसान कर दी सब जनी, ऊपर से ठिठोली करती है हमसे। अरे अम्मा, का तू हमार सढ़ुआइन लागत हो, तू से मजाक करब? हाँ, नहीं तो। ए, तुम तो कहीं हो कि अँखिया से देखान ना तोहरे सबका। का था चुप्पे मारे रहो मोटका, इतना नुकसान हमार किहे है ना, हमार देहिया बरत बाटे, खूने खौलत बा हमार। ला, जितना तरबूज हमार खाए हो, ला पैसा निकाला सब जनी, जल्दी दिया जल्दी। अरे बूढ़ा, का हमरे सब पैसा लइके टहरत है पन्निया में, पैसा दे दे तुहका? तो का हुआ फिर तरबूज खाए के मिला था? जा घर से पैसा लइके आवा, ते तरबूज खाए हो तो पैसा लइके तब छोड़त है सब जनी। अरे बड़की जीजी, अब का हो? लागत बा बहिनी हमहिन के कौनो दिमाग लगावे पड़ी, नहीं बुढ़िया जल्दी से जाए नहीं। अरे हे बूढ़ा हे! का बा मोटका, अब का बा? अरे बूढ़ा रिसिया ना, हम ई कहत हई कि हमार बूढ़ा घरा बैठी है वहीं बहरवा। तो जा वनही से रुपया मांगी लावा, जे तरबूज हमरे सब खाए है वतने के। मोटका, हमका उल्लू बनावती है, हाँ? अबे हम जाई और तोहार बूढ़ा पैसा ना दिए तो? अरे बूढ़ा कैसे ना देइहैं, आखिर वनही तो हमरे सबका पठाई नहीं है। कहीं पैसा नाहीं ना छुट्टा, जा वहीं खाए ले तरबूज लेके एक एक ठो। हाँ सही कहती है बड़की दीदी, हमरे बूढ़ा पठाइन हमरे सब। अब बूढ़ा तोहरे विश्वास न हुआ तो जा तू पैसा मांग लावा बूढ़ा से, हमरे सब यही है। हाँ हाँ और का, हमरे सबके ऊपर भरोसा न हुआ तो जा हमरे बूढ़ा से पूछ आवा और पैसा ले आवा वैसे। ठीक बा, जात है, मुला अगर बात गलत निखरी तो इहे जान लिहू कि का गउँवा छोड़ के चली ना जाबू तोहरे सब जनी। हियर हियर तोहरे सब जनी कुटाई करब, हियर हियर। अरे जाते बूढ़ा भतार काटो जल्दी, दुनिया में केहू पैदा ना भवा कि हमार कुटाई करे। अब जात है, जात है, यही लागे पूछ के आउब तोहरे बूढ़ा। हाँ तो जा तू काहे ना बूढ़ा, जा जा। अब तोहरे बूढ़ा के बलाए के लेके आ। हाँ तो जा ना, जा बूढ़ा के बलाए लाओ, बूढ़ा के बलाए लाओ, वनहु के बूढ़ा के बलाए लाओ, अब बूढ़ा के बूढ़ा के बलाए लाओ, मन कहे। हम तो कहा था याजी, पाजी, परपाजी, नरपाजी, जितना जनी हुआ थी सबका बलाए आओ। जा जल्दी जा, जा। हाँ हाँ जात है, यही लागे जात है। बूढ़ा भतारा काटो, खपड़ी चाटे लिही इतने देर में। अरे बड़की जीजी गए बुढ़िया, अब खा हाली हाली तरबूज और भागा हियाँ। अरे ललकी, गजब उल्लू बनायन बुढ़िया का। हाँ बड़की जीजी, गजब दिमाग लगा। अरे बड़की जीजी, भागा है, भागा, भागा, तोहरे पीछे बड़ैला आइल बा। अरे कहाँ रे ललकी, कहाँ? अरे बाबा, बड़की जीजी, बाबा, तोहरे पीछे। अरे ये ललका जीजी है, तोहरे बगलिया बड़ैल खड़ा बा। हाँ, हमरे बगलिया खड़ा बा। अरे मेरे भैया, अरे दादा, भागा, भागा। अरे मेरे भैया, अरे बप्पा, अरे बचावा क्या? अरे भागा बड़की जीजी, भागा, भागा नहीं तो गए काम से। अरे दखिनहा भौजी, तू भागा। अरे तोहरे लगा बड़ैल आइ गवा बा। अरे मेरे भैया, अरे बप्पा, अरे भागा, भागा। अरे भागा, भागा, बड़ैल आइ गवा बा। अरे बड़ी भैया हो, लागत बा कुल तरबुजवा निखार ले हैया काटा, जितना खाए रहे। हट, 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 छुट, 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 हट, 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 छुट, छुट, छुट। अरे बड़की जीजी, वका ना भगावा, अपना भागा हाली। ना बे मुहा वहाँ पकड़ के तोहार चीर ले, जब छुट छुट करती है, अब फुच फुच करे लगबू। हाँ? आहि राम हो, आग लाग गई है तरबूज। आज के बाद कहियो ना आओ जन के सब जन के पीछे। अरे बड़ी मैया हो। हाँ? का हो हमार फुलझड़ी, कैसन मुहा लटकाए बैठी है? अरे बाप रे, ये तो जवन मेर घूरत यहाँ दादा, जैसन लागत बा खाए ली है। काव कही भैया, अनसेधुअन का देखते मेहररुअन का नखड़ा शुरू होई जात है। बले नाई रहन भैया, त नीके सुके करत खाती रही यही घर मा, अम्मा और भौजी के साथे। जब से आए है भैया, तब से रोज मुँह फुलौवल। काव भा रे दखिनाही, अम्मा कुछ कहिन ही का? देखा तहा भैया, हम नाई रहन तो का हमार माई नाई बोलती रही ही? लेकिन तब सहि लेती रही। तो जब से हम आए हई, तब से यक्कौ जबान हमार माई बोली दे, बस मुँह फुलाए के बैठी जइहें। अच्छा ठीक बा महारानी, ना बोलबू तो ना बोला। चला कुछ बनाए बनाए हुआ तो दिया, खाई, हमरे भूख लाग गया। हम कुछ बनाए बनाए नाई है, न बनौबे करब। ये हमही नाई है यही घर में अकेले। सैया हमरे ना बैनामा नाई लिखाए उठी बाय कि 12 मासी हमहिन बनाई खवाई कुल घरन का। कहियो नाई ना कि मनई छुट्टी मिली जाए, चली खबवो बनाई खवाई कुल घरन का, मंजबो सैंतबो करी, तब के बूढ़ा लेके जाए खेतवा निरवावे। अरे चमेलिया के माई, कहिया बैठी है? तब कहाँ बैठी? तोहरे खोपड़िया पे। या दादा रे दादा, ई कवन भाषा या भैया? लागत बा फिर आज माई से झगड़ा भई बा का? हुआँ 1 घंटा से नहाई के हम खड़ा हई और चिल्लात हई कि तौलियावा लाओ, तौलियावा लाओ, और तू हियाँ बैठी है। हाँ। का तोहार तौलियावा हम पहिर के बैठी हई? सरिया तो टांगे रहन तोहरे खपड़िया के लगा। पाया नाई? अरे पाए हई फूलमती, तू तो अन्ना से आग बबूला भई हई। अच्छा उठू, जा तेलवा ला आओ तो कटोरियावा मा, लगा ली तिनची मुड़ा उड़ावा मा। तो फिर वही लागे नाश्ता वास्ता करी। अहे चमेलिया के माई, हमार बहुत जोर से खीर खाए के मन कहत बा। तो जा हाली से दूध वूध गार के लाओ, खीरिया बनाओ तो। कैसा दूध है? मैं दूध वूध गारे ना जाब। ना हम कोयरे पाती लावे जाब, ना गोबरे बहावे जाब। जेके मन कहे ते करे जाए के। चली दिन भर यहर वहर डब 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 कई के घास काट के लाई दू दू बोझ। तो के वका मशीनी में बाली, कुल गोरुन का खवाई, पानी पियाई। 10-12 खेप ले गोबर हुअत है, अकेले कुल गोबर बहाई। और न तोहरे माई का कमाई रहत है, कुल कई के छुट्टी पाप तो तोहर माई लई जात ही धान निरुआवे, वही घामे में। बहुत अत्ती होई गए बा यही घर में, कि तो गोबरे पानी करब, कि तो खेतवे निरुआउब। अरे बस का नाई ना। अरे दखिनाही, उठबी कि ना उठबी? नाश्ता पानी मिले कि बैठी रहबू ऐसे गलुक्का फुलाई? अरे तो का होइगा अपने खेते काम करती है तो? का अम्मा यो भौजी नाय करती नी? मार मरी जाती है, हाँ? चूल्हा चौका कई वसरी लगावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। गोबर पानी कई वसरी लगावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। हो अपने माई का तनी समझावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। आय अपने माई का तनी समझावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। जब से आए हई गौने, तब से हमहिन चूल्हा सम्हारे हई। बस बहुत होइगा, अब हम चूल्हा चौका के डाँड़े जाब ना, अब हमहू करब आराम। चाहे बिस्तर पे चाही, चाहे तू दया तोहर माई। चाहे बिस्तर पे चाही, चाहे तू दया तोहर माई। चाहे बहिनी से अपने बनवावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। चाहे भौजी से अपने बनवावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। ए पिया बूढ़ा का तनी समझावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। ओ अपने भौजी का तनी समझावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। हमरे देहिया मा आगी ना लगावल करा, जाई के समझावल करा नाय। अरे मोरी मैया, ई कवन ड्रामा हुअत बा दादा हमरे घरा? देखा, आई गई, आई गई घुमंडा उमंडा मार के। का रे दखिनाही, ललकी, कवनी महादैया हियाँ बहरवा लगाए ह तोन्हन? चल तू ना खबवा बवा परस के दिया सबका, सब खाए। केस खाब और केस पानी? हम खाब अब नाय बनाए है। अरे मोरी मैया, 2 बिस्सा खेत हमरे सब निराई के चला आयन, आ तू अबही खाब नाय बनाई भयू? तब बनाई ले हो तू मोटका। का करे चली गई हू? का रे दखिनाही, जब हम खेत निरावे गए रहन, तो कैसे खबवा बनैली, हैं? काहे नाय बनाए रे दखिनाही खबवा तैं? ए बूढ़ा, रोजे रोज हमरे नाव सट्टा नाय लिख उठाबा कि हमहिन बनाई। खाबा बनवावा, तो के खेतवा निरुआवा हमसे यही घामे में लई जाए के। अच्छा, मार कुम्हिलाई गयू तू, दू रोज गयू निरावे। जा बहिनी, अब की गलाइसर छोड़वाइन नाय पाए रहन, दुनियन खर जामी गवा बा खेते में। आखिर ना निराए जाए जल्दी, तो एक्को धान हुमसे वहमा से। इनके सब जनी मरी जाती हैं। एकिया के पहटा निराई का आवत हिन, मारे हैं हमका खरीद लेहे हैं जैसे। ए मम्मी, मम्मी, का आए रे कलुआ? ए मम्मी, दुधार आए है, कहत है जा दुधवा ले आवा। दुधार ना फुदहार, जा कह दिया भैंसी नाय लागी बाटे, आज दूध दूध ना दई जाए। ठीक बा मम्मी, जात है बताए दियब। का रे ललकी, काहे नाय भैंसिया तैं लगाए? कैसा भैंसी? हमरे नाव लिखा बा कि हमइन भैंसिया गारी? कोयर पाती हम करी, गोबर पानी हम करी, दूध माठा घिउ खाई कुल घरे। जे कटोरा कटोरा भर के खात है दही, वका काहे नाय कहतू गारी लावे? जानत हई बहिनी, ई ललकी भतार काटी हमहिन का कहत बा। का रे माने तू दूध गारा त केउ खाई ना, अकेले तू ही खाई लिया। एका त हम नाय कहत हई बूढ़ा। तब तोहार कौन मतलब बा ललका? अरे जैसे खाए में सब आगे हैं वैसे करयू में आगे रहे। का हमहिन घासी पाती लावे के ताई हई, और केउ नाय लाए सकत? हमहिन 12-12 खेप गोबर बहाई, और केउ नाय बहाए वाला बा? बहुत होई गवा, हमहू बहुत गोबर पानी किहन, अब हम गोबर पानी करब वरब ना। अरे दुई जनी तो चली जात हू, बैठी जात हू खेते में खुरपी लेहे, अज्जे से उहे धान निरावा। आवत बना बनावा पाए जा, गुचकाए लिया और पर जा खटिया पे। हाँ, अब हमरे सब घर के कुल टहल कइके छुट्टी पाई, तब बलाई के लेके जात हू खेत निरवावे। बस बहुत होइगा बूढ़ा, कि तो घरहिन के टहलिया करब, कि तो खेतवई जाब। हाँ, आज जवन फैसला होए के होए, होई जाए। रोज रोज के नौटंकी नीक नाय लागत हमका। नानियो, बड़ी आए है उ नौटंकी वाली। हम करत हई रे दखिनाही भतार काटी, हम नौटंकी करत हई कि तैं करत हई? ए, तहार माई सिखाई के पठाए हैं, हया दीन के नानी। ए बूढ़ा, हमका जवन कहे क होए तवन कहियो। हमरे बाबू के कुछ कहियो, त एक्कौ करम तहार बाकी ना लगाउब, एका जान लिहियो, हाँ। अरे मोरी मैया, एका देखा घुघुट्टा ही गए, हमार करम देखे ई, हमार करम देखे। रे उछिन्नी गाड़े, आउ लखत है मुहा बाए, देखत हा, देखा ही है, तोहर नानी कैसे बाजती है हमसे। तुमका हैया पकड़े, तोहरे सामने बाजत बा हमसे, तोहरे बोली नाई फूटत बा कि मिनहा करा अपने नानी का। अरे अम्मा, छुआड़ू, छुआड़ू माई, छुआड़ू बरवा। चढ़ावा खपड़ी पे चढ़ावा माई का अपने। अघाबा कहिया, अघाबा। ए माई, हमरे तो कुछ समझाइन में ना आवत बा, केका बोली, केका ना बोली। वका बोलब त ऊ मुँह फुलाई ले, आ तुहका बोलब त तू रिसियाई जाबू। हो देखा, मने तुहका अपने मेहररुआ का ज्यादा फिकिर भई बाय। भतरिया के कौनो बैलू नाई बाय। का चाहत हो बूढ़ा? का डंडा ले ले खूंदे हमरे सबका? तब तोहरे करेजवा में ठंडक पहुँचे। रे मोरी मैया, हे भगवान, ई दिन देखे के पहिले हमरे ऊपर काहे ना बज्जर परि गवा? से टपर टपर बोलत बिया तोरन सामने हमका, आ तै सुनत है गुटुर गुटुर। अरे त काव करी माई, चली मारी पीटी एका, वो तो अब चार मनई हँसिहैं। वाह रे लल्ला, वाह वाह, बड़ा चार मनई के तोहरे फिकिरी बाय, महतारी के फिकिरी नाई ना। अरे अम्मा चुप रह तू, अब्बे हम कही थी ना, अब्बे गारी दे भैंसिया। भिनौखवा से ठनुआ ठाने बैठी बा, अबले कहाँ रहा है नाना? ए अम्मा, हम का जानी है रिसियाई के बैठी हैं, करबै ना करिहैं। एक मारा हम जल्दी से आई थी ना, हमें परदेसवा भले बाय। दुई कवर बनाए खाए लियत रहन, अपन ड्यूटी देखत रहन। देश भर के नौटंकी तो नाय होती रही। हाँ, हाँ, तू तो निखार लिया था, तहार तो मजा ही बाटे। पुनः जा परदेस में मौज करा, आ तहार माई हमका चिचुअरे यहीं। करे हम डाइन वाइन होई गए हई, तहका चिचुअरी थी। तनी शिकायत तू करती है हमरे बेटउआ से, कवन दुख देहे हई तुहका? तू खाए के नाय पौतू कि तू पहिरे के नाय पौतू, कवन दुख देहे हई तुहका? अच्छा अम्मा, चल छोड़, हटाओ, खतम कर यही बात। समझावत है अम्मा। अरे माई चुप रहो, रहाई दे अब। चल बैठ, अबे हम समझावत है इनके सबका। करे कवन डरामा करत हा कुल मिला? सबके घरे झगड़ा हुअत है, लेकिन हमरे घरे के तरे तरे। मारे यहाँ दिनों रात कचरबा नाधि देहे यहाँ सब जनी। मका तो कुछ कहे ना झिनकुआ के बप्पा, एका बताए दिया थई। मटका तुही तो सगरव काले है, फिर तू अंगार बोले। कौन काल है हमें? बतावा तो। काल तो हइये है मटकव, तोहरिन जाति कचरबा हुअत है घरे में। ए झिनकुआ के बप्पा, सक्का जबान बोल्या ना, नाय भलमनसी बिगड़िन जाए, एका जान लिहा। मटकव, हमका धमकी देबू? बे मारब एक के घूसा खींच के नकुनवे तोहार पचक जाए। अरे या भैया, नहीं, नहीं, नहीं। ए, नहीं भैया, मारा ना भौजी का। तू सब चुप रहा, अब्बे देखा इनके मटकव का आज हम दुरुस्त कइ दी थी। अरे मोरी मैया हो, मोरे बप्पा हो। ए भैया, बस हाथ ना उठाया भौजी के ऊपर। बड़ा भौजी का मुहाता है। हाँ? ए बड़का भैया, ई तू काव करत हया? बस हमरे सबके सामने भौजी के ऊपर हाथ ना उठाया। बड़ा भौजी के ऊपर प्यार उमड़त बा। चुप मारे खड़ा रहा, नहीं तो मारब तोहरे नकुनवा पचनी होई जाए। जाने कि नहीं? हाँ? पावे दिया मटकव का दुई चार हाथ। बहुत ज्यादा चर्बी आई गए है मटकव। नेक जाति घर में झगड़ा हुअत है। का हमार मुँह लखात है? जाता ना अपने भौजी के बचावा। बताओ मटकी बताओ, फोड़ दी गलुक्का तुअर। इनसे कही थी मटकव से कि कहियो कहियो खाना वाना तय बनाई लिया कर। फिर दखिनाहियो का जीव हुए। देखी थी रोजे उ बेचारी अकेले मांजे सैते और कुल घरन के बनावे खवावे। कई जीव ना अकुलात मटकव। खाई लिया थू दुई थरिया और चली जात हू चार जनी बहिनी दीदी के लगे बैठ के बतलात हू फसर फसर। अच्छा, हम बतलाई थी चार जनी से, और खेतवा तोहार दीदी निरावतिया है। मटका अब्बा उल्टा बोलबू ना, अब्बे देब दुई चार हाथ तुहका। अरे रहाई दे रे बनवरिया, रहाई दे। हम समझ गएन, समझ गएन इन्हन का कैसे बैठावे के बा। ऐसा ना ठिकाए, वसरी लगावे के परे वसरी। कान खोल खोल सुन लिया सब जनी। एक हफ्ता दखिनाही खाब बनाए, एक हफ्ता ललकी बनाए, एक हफ्ता मटकऊ बनइहैं। हाँ बूढ़ा, यह कमवा पहिलेन कह दिए होते तो का करे झगड़वे हुअत। और हाँ, एक हफ्ता गोबर पानी कोयर पाती ललकौ करिहैं, दूसरे हफ्ता में दखिनाहौ करिहैं, तीसरे हफ्ता में मोटकौ करिहैं। हाँ बूढ़ा, खेती बारी सम्हारी अकेले तू। मोटकौ, एनहई मा त सब जनी मरी जाती है। मोटकौ, माई एतनी बुढ़ाई गई हैं, खेती बारी करिहैं? या माई का आराम करे के उमर बा बड़की भौजी, कि काम करे का? माई कुछ ना करिहैं, माई खटिया बैठी रहिहैं और सबका बतइहैं का करे के बा, का ना। ये बूढ़ा खटिया बैठ के मलिकई देखइहैं, के धनवा वनवा निराए। अरे मोटकौ, हफ्ता तू निरउबू, एक हफ्ता दखिनाहौ निरइहैं, एक हफ्ता ललकौ निरइहैं। अरे मोरी मैया, ई बुढ़िया तो बड़ी चालू निखरी, घुमाए फिराए के कुल कमवा करे के परे। No, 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 no. जा दीदी, मारी एकदम रंग दिहु हमका। हो देखा, अरे दखिनाहा पहिले हमका देखा, देखा थे कैसे ललकी लगाई देहे बा। ए तो जीजी, तू भुजैथिन ना हुआ? अरे जीजी, बिटिया के बियाह करती है, बार बार ऐस मौका थोड़ा मिले। हाँ, आज कुल कसर निकाल लेबू नानी। और का जीजी? ए बड़की दीदी, जब ललका दीदी बूढ़ा का नाई छोड़ी, तो तू का छोड़ देइए? अम्मा का मुँह देखा। ई ललकी बहुत झटवारी बा। केतना मिनहा किहन ना लगाओ, ना लगाओ। तै के पोती दिहिस, बांदर बनाई दिहिस हमका। अरे बूढ़ा, नतनी के बियाह करती है, मजाक थोड़ा है। तू का भला छोड़ दियब? ए अम्मा, टीके टाके ना रहबू, त गंवा के मनई कैसे चिन्हिए कि दुल्हनिया का दादी कवन हुए? एकदम सही कहिन फुलझरिया के माई। सब लड़की खाली करबू कि कुछ गौबो ओबो करबू? मन नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। मन नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। पन्ने के सिर पे ओ मौरा सोहै, पन्ने के सिर पे ओ मौरा सोहै। मौरी ले आया महंगाई में, महंगाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। मौरी ले आया महंगाई में, महंगाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। यहाँ बहिनी, का तू कसम खाई ले हऊ, गौबे न करबू? ए जाए हमारी दीदी, जैसे तोहारी बिटिया वैसे हमारी बिटिया। अपने बिटिया के बियाह में काहे न गाउब हम? कहिया गौबू घुघुट्टा हो? मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। बन्नी के बाबा जी बर खोजे निखरे, बन्नी के बाबा जी बर खोजे निखरे। उनके दादी कई दिल कमजोर, नैना नीचे गिरा। उनके दादी कई दिल कमजोर, नैना नीचे गिरा। ओ मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। ओ मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। अच्छा, चला, चला, उठा अब। अब नहीं तो राती होई जाए, लौटाई उमा। आहो बुआ, आवा, उठो, आवा जाए, दौरा लेके चला। पाँचों जनी पकड़ के उठावा बराबर, बराबर। आ हुआँ पहुँचो, तब पाँचों जनी पकड़ के उतारे, ना अकेले उतार के धई लिए। अरे हाँ, हाँ, अम्मा जानी थे हमरो सब। पिछली बरिया झिनकू के बियाह हम देखे रहन है। अरे घुघुट्टा, हाँ, तू तो कुल जाना थो। ये गौतिया ना आई रे, कैसे जानी है सबकी सब तलवा दुआरे जाती हैं। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। दिल तो लगाना अपने सासू ससुर से। हाँ, दिल तो लगाना अपने गए हुअत, लेकिन प्रधनवा सबका लेटरिंगे खाई लिहिस। हाँ? मटकउ भतार काटउ, जात यहाँ कहाँ, अब गावे लागिन काव कि जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थुअरई लमहर पातर छरहर थुअरई थुअर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थुअरई लमहर पातर छरहर थुअरई थुअर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि बिंदिया लावा बन्ना मन कई नाही मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि बिंदिया लावा बन्ना मन कई नाही मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। नीचे पीतर ऊपर सोना थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। नीचे पीतर ऊपर सोना थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसन बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। बड़की जीजी, कहाँ जात यहाँ? पहुँची तो गई तलवा पे। देखा, गावत गावत देखाते नाई ना कि कहाँ जात है, कहाँ नाई। ये बूढ़ा को नाई देखात बा, मारी अंधरान चली जाती है, नहीं तो। पटका, यही अखिया में धई के सेंदूर लगाई दे हो, टीक दे हो सब जनी, कहाँ से देखाए हमका? अरे जीजी, अच्छा चला बैठा अब टीका टाका। अरे जीजी, दहबा दे टीकी, जौने में रोज सेरुआवे आवा जाए, तो निसनवा मिल जाए, नहीं तो पानी वानी बरसे धुआई उठाए। रे नाही रे ललकी, पक्का सेंदूर मंगाए है, छूटे ना, केतना पानी बरसे। बहिनी गौतू काहे नाय हो, टीके लागी बड़की जीजी। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। कि अब काऊ टिकबू चटकीला के उहै हो, अब काऊ टिकबू। रही जा, तोहरे सब जनी हमें कमजोर समझे है। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। ललका दखिना हक उहै हो, अब काऊ टिकबू। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू, हो अब काऊ टिकबू। मोटका भौजी के उहै हो, अब काऊ टिकबू। रह जा तोहरी बुआ के ऐसी तैसी। रे टिकिली टिकाई ली गौरी गणेश हो, अब क्या का टिकी अपने बुआ के उहै हो, अब काऊ टिकी। ए अम्मा, टिकी होई गएन, पूर होई गा। चनवा के दलिया गुड़ा लाए है कि नाय? ए नाही अम्मा, लाए है, लाए है। तो बैठी काहे है, पूजवा होई गा, बट तू काहे नाय परसदवा? बाटा हो ललका जीजी, बाटा।